दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम। हाँ, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। रुकी रुकी डुअलई हो, झुकी झुकी बुअलई, रुकी रुकी डुअलई, रुकी रुकी डुअलई हो, झुकी झुकी बुअलई, जैसे चलई रेलगाड़ी भगवान कसम, जैसे चलई रेलगाड़ी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। कबहू बढ़निया से, कबहू बेलन से, कबहू बढ़निया से, कबहू बेलन से, करई हमरी सेवादारी भगवान कसम, हमरी करई सेवादारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। जोर जोर गावेली जैसे कोयलिया, जोर जोर गावेली, जोर जोर गावेली जैसे कोयलिया, घूरे जैसे बिलरिया भगवान कसम, घूरे जैसे बिलरिया भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। मियवा मिठाई वके मनहु न भावे, मियवा मिठाई वके मनहु न भावे, मांगै पूड़ी सोहारी भगवान कसम, मांगै पूड़ी सोहारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। विष्णु का खुअजै और शंकर का खुअजै, विष्णु का खुअजै और शंकर का खुअजै, खुअजै कृष्ण मुरारी भगवान कसम, खुअजै कृष्ण मुरारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम, कैसे खर्चा सम्हारी भगवान कसम। दुलहिन मिली मुअर भारी भगवान कसम। अरे, का बा ललका? अरे बनवारी भैया, तोका बड़की जिज्जी बलाएनी खाना खाई ताईं। खाना खाई ताईं? हाँ। का बना बा आज? कुछ नीक चीज बना बा का? आज तो बड़ा सनकियरे बनी गा खानवा। हमें लागत बा आज कौनो नीके चीज बना बा। अब पता ना बनवारी भैया, बड़की जिज्जी तो कहत रहिन दाल भात बनाए है। दाल भात? ई त मटकी एकदम परखि गई बा, रोज उहै दाल घुअर घुअर धरे। का बताई भैया, दलिया से तो हमार एकदम जीव उबियाए गा बा। रोज मटकी इहे दलिया घुअर घुअर धरत है, आधा खाए आधा भैंसी खवाए। अब भैया पता ना कौन मॉडल बनावत है कि एकदम कराबे ना करत हमें दलिया, एकदम ना नीक लागत खाए मा। रोज उहै दाल घुअर घुअर धरे, ना कहियो कहे कि लावा छोला भटूरा बनाई दी, मटर पनीर बनाई दी, नहीं कौनो सब्जिये बनाई दी, कोहड़ई के बनाई दी। लेकिन नाय, कौनो सब्जी न बनाए, उहै दाल चुरै, उहै दाल चुरै चुरै धरे, आधा खाए आधा बहावे भैंसी के दिए। अब जवन दाल बनाए कि देखे जूड़ी आइ जाए। अच्छा बनवारी, हाली चला, बड़की जिज्जी खनवा परस के धरे है, नहीं सराय जाए। अच्छा चला, आइ गएन, आइ गएन। अरे दाल भात खाओ, प्रभु के गुण गाओ, कि दाल भात खाओ, प्रभु के गुण गाओ। देख ललकी, हे ई पियरकी वाली सड़िया नीक लागत बा। अरे हे ओ निचवा वाला नीक लागत बा बड़की जिज्जी, ललकी वाली सड़िया। कौन है ई ललकी? हाँ बड़की जिज्जी, ललकी बहु मस्ती लागत बा। अउ ई पियरकी ना नीक लागत बा। जा बड़की जिज्जी, पियरकी वरकी ना नीक लागे, ललकी लिया मस्त। ललकी वाला सड़िया तोहरे ऊपर अब बहु मस्त लागे बड़की जिज्जी, इहे वाला लिया। हाँ बड़की जिज्जी, नीक तो लागत बा ललकी वाली सड़िया। हाँ नीक तो लागत बा, मुला देखी कै रुपया का है। अरे मोरी बहिनी, का भा बड़की जिज्जी? अरे बहिनी, ई तो 15,000 वाली साड़ी है। ई साड़िया तो बड़ी महंगी बा। यह देखा, चालू बाय मटका का मोबाइल। अरे तो का भा बड़की जिज्जी, ज्यादा महंग थोड़ा बा, 15,000 के तो बा। का बा दादा, 15,000 के बाय? हाँ बड़की जिज्जी, ज्यादा महंग थोड़ा बाय, नीक त लागत बा सड़िया। अच्छा, त हियाँ ऑनलाइन शॉपिंग हुअत बाय, आए तोहरे तीनों जनी के। बड़की जिज्जी, हम तो कहत है इहे वाला बुक करा, यही लागे बुक करा बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, इहे वाली मंगावा ललकी, तोहरे ऊपर अब बहुत बढ़िया जमे। हाँ, तो इहे 15,000 वाला बुक कइ दिया थई। अरे मटकऊ, जो तोहरे सबके शॉपिंग होइ गवा हुए, तो खनवा काढ़ा, खाई दुई कवर। ए कहाँ से आइ गए चपार चपार करे? खनवा काढ़ के तो धरा बा यहीं, खाते नहीं। खनवा का ना पासा बा पापा, खाई लिया। हाँ बड़की जिज्जी, इहे बुक करा फट से। ए लिया, बुक कइ दियन तोहरे सबके कहे से। लावा भैया, दुई कवर खाई ली, बड़ी तेज भूखी लाग बाय। आय, ई काव बना बा रे मोटकी? अरे पापा, दाल भात बना बा, दाल भात। का रे मोटकी, ई दाल आय रे? दाल ना आटे तो और का देखात बा तुहे? का रे मोटकी, ई दाल बनाए है कि लपसी? जैसे रहत है दाल, यहमा एक्को दाल देखात बा तुहे मटकऊ? कवन मास्टर पढ़ाए हैं तुहका? यैसे दाल बनात है? आधा से ज्यादा दिमाग तो तहार वही मोबाइलिन में लाग रहत है। दाल चाहे चुरे और चाहे जाए बरी, लेकिन तहार मोबाइल छूटे ना, वही मोबाइल में ध्यान लगाए रहबू एकदम। अच्छा ढिनकू बप्पा, हमसे ज्यादा चपर चपर ना करे का, हम बताइ दियत हई। हमसे जैसे बना वैसे बनाए हई, हमें ऐसे आवत है दाल बनावे। तोहरा ज्यादा कानून आवत है, अपने बनाई लिया करा नीक नीक। अरे मटकऊ, हम कहत हई दलिये बनाए यहाँ, तो तंची नीक से बनाए होतियो। हमसे ज्यादा नौटंकी ना करे का, हम बताइ दियत हई, खाए खोए खा और नहीं जा मुँह लपेटे। अब्बा देखा, अब्बा देखा किस मारा धारा हुअत है। अरे हमारी बहिनी, हमें तो लागत बा आज होई जाए पटकी पटका। लागत तो हमहू के बा हो ललका जिज्जी। ज्यादा कानून आवे लागे इनका। रही जा मटका, तू ऐसे ना मनबू, बिना लात घूंसा खाए मनबू ना तू। ले, आओ, आओ, ले।